मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी, मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी। मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी, मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी। मैं तो जाऊंगी बाजार, बिंदिया लाऊं चमकदार। हो, मैं तो जाऊंगी बाजार, बिंदिया लाऊं चमकदार। चाहे सासू जले, चाहे सास रानी, मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी। अरे हलुवैया के बिटियावन, तोहने खाना पीना बना कि नाई रे? का बताई, भिनसारे से मुँह हाथ धोइ के बैठी अही कि अब खाना लियाइ के दें, अब खाना लियाइ के दें। लेकिन का मजाल है कि हम बिना रसोई में हमरे आए खाना मिल जाई। बैठ के राग अलापत हइन, गाना गावत हत गइन, जना बियाह गवन परा बया। अरे बूढ़ा टूढ़ा, आई हू खाना खाए? ऐसे खाना न मिले, खाना बनवे में टाइम लागत है, तोहरी की नाई नाई। हे दखिनैया, चल साथे साथ गाओ, बुढ़िया के और जराई हम सभे। मैं तो जाऊंगी बाजार, बिंदिया लाऊं चमकदार, चाहे ससुर जले, चाहे सास रानी। मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी। देखा भतार काटिन के, कैसे चिढ़ावत हिन हमई। अरे बूढ़ पुरनिया ही, परस के खियावे चाहे त नाही त नाई। ये सभी हमका जरावत हिन, हाँ, जरावत हिन। इनकर हम देवरान जेठान हई। भतार काटो, अरे तू सभी हमई जरावत हू। अरे फलनवा ढकनवा के बिटियन, अरे तो धने के रच्चो लाज शर्म लागत है कि नाई रे? ऐसे ऐसे गावत है, हमका गाय गाय सुनावत है। हमार एक बिटिया आई बाटे तो तोहने के जरवा लूका लागत बाटे। ई नाई कि हाँ नंद आई आहे तो बनाई खियाई, रच के सेवा पानी करी। ओकरे आए पे तो धन तो और जर जात है। ए बूढ़ा, का समझत हू तू अपने आप के? चला ठीक है, जरवा लूका हमरे लागत ना, तो ला जरवा लूका तोहरे लगाइत है। ला सुनाव। मैं तो जाऊंगी बाजार, चुनरी लाऊं गोटेदार, चाहे नंदोई जरे, चाहे ननद रानी। मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी। मैं तो जाऊंगी बाजार, चुनरी लाऊं गोटेदार, चाहे नंदोई जरे, चाहे ननद रानी। मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी। अरे जा जा, तो धन सभी के एक ही नंद के धोती दे देबू त निकुरा मुँह फूल जात है। केथा बिना हमार न बिटिया जरे। अरे ओकर महतारी खुद है, ओकर लियाई के दे, ओकर भाई एहन। हमार बेटवन के बस में कैले है तो धन अपने लियाई लियाई तो धने के तो भाठत है, तो धने के तो पहिरावत ओढ़ावत बाटे। अरे त का हमका सभी के न पहिरही त का पड़ोसी के जाही पहिरावे? अरे हरे घुघुट्टाहा माई के देखा, बहुत टिपिर टिपिर बोल रही यहिन। अरे एक धोती जुहात नाई बा नंदे के देई बिना, आ पड़ोसी के देई लगे ही त कौन हाल होए तोहार सभी के? मोटका जिज्जी गावा। अरे तोहरी की नाई करेजा नाई है हमन के बूढ़ा टूढ़ा। जितना जितना हम सभे अपने नंदन के कई देहे है ना, अगर नंद हमें सभे के विदा केहे होए तो जानी। आई हो बिटिया के पक्ष ले। तू गावा जिज्जी, गावा। मैं तो जाऊंगी बाजार, हरवा लाऊं चमकदार, चाहे नंदोई जरे, चाहे ननद रानी। मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी। मैं तो जाऊंगी बाजार, हरवा लाऊं चमकदार, चाहे नंदोई जरे, चाहे ननद रानी। मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी। भतार काटो हरे, ये चैलिया देखत हू ना जौन जरत है, अबहिं उठाई के मारब मोहना पे ना, तोहार सभी के मुँह हो जाए पीछे। हमका लड़िका बनाए हत गइन। बतावा ला, केकर पतोह होइहीं इस गाँव भरे में, जौन अपने सासू के साथे ऐसे ऐसे व्यवहार करत होइहीं। अरे तो ससुओ के गुण सहूर चाहे, तोहरी की नाई सासो ना होइहीं यहाँ गाँव में। समझू कि नाई बूढ़ा टूढ़ा। और बन गवा बा खाना, जा, जा लई आवा अपने बिटिया के बुलाई के। परसत ही आवे, खाई ले जा। अरे अम्मा, का बा, बड़ा गरमान चली आवत हू, खनवा बना कि नाई अबे? अरे मारा भतरा काटिन के का बताई हम, हमार जीव रोग कई देहे यहिने धन। अरे अम्मा, तोहईं इतना कपारे पे चढ़ाए हो अपने पतोहुन के, तो अपने पतोहू के इतना कपारे पे चढ़ावत नाई जैसे जैसे धन बाटिन। सही कहत है, कुल हमरे बढ़ावा चढ़ावा है। अरे हम का करी, हमार बेटवन उही लाए हैं ना, जैसे बेटवन चढ़ाए हैं वैसे वो धन चढ़ी हैं कपारे पे। अरे अम्मा, तू जानतू, हमरे हियाँ अगर अइसन होत ना तो हमका मार के खेद देतिन अबले कहियै। हमरे एन तो हमका जियब न छोड़तिन। अच्छा कुल छोड़ा, खनवा बना कि नाहीं, भूख लाग बाटे हमरे बहुत जोर। का करी बिटिया, तोहरन के नाते तो गई रहे हम, ओधन डाइनी के मोह लाग गई। चला बन गवा बाटे, चला खाई ला। चला ठीक है, खात जा, कैसन बना बा? ठीक है ठाक बा। जौने हिसाब से अम्मा तेल मसाला खरीद के देहे रहिन, उस हिसाब से चटकार नाई बना बा। अम्मा जानत हू, हम अपने हियाँ बनाई देई ना, अरे त फिर अंगुरी चाटत रहि जाए सब। इतना निक बनाई देई हम मटन मछरी, पूछा जिन। अरे बिटिया, ऐसे तो बनवहिन चाहे। हाँ, जहिया सब अंगुरी चाटत रहि जाए, खूब तारीफ करें। हमरे हियाँ बिटिया, केतना तू तेल मसाला लियाई के दई देबू, उही में कुल झोंक नहीं, लेकिन केथौलाए न केथौलाए। हमरे अगर सिमुआ के पापा, अरे जब हम बनाई देइत है, कहत हन, "तोहरे हाथे के मटन मछरी हमका इतना निक लागत है, इतना निक लागत है, का बताई हम।" कहत हन, "ओस मटन मछरी त हमका कभो खाए के नाय मिलत।" हाँ बिटिया, ऐसे ही चाहे, जहिया अपने घरे वालन के खुश रखा, सबके रिकिम रिकिम के बनाए के खियावा, चटपटा मसालेदार। हमरे हियाँ कहाँ चटपटा मसालेदार खाब नसीब है। केतना कुछ दई देबू, बनइही करही अपने मन के। देखत हा, देखत हा, रच्चो मसाला वसाला जनात बा एम्मा। ए ननद रानी, हम का कहत ही, जब इतना ही खराब बना बाटे, त बनाए के खियाए न देतू एक दिना। अरे बैठे बैठे खाए मिलत बा ना, इही बिना स्वाद नाई निक लागत बा। अरे उहे जीव बूते खटत रहू दिनो रतिये त पता चलत रहा। आ यहू हियाँ हमका सभे के सिखावै, निक नाई बना बा कि ओस बना बाटे। हाँ, काहे अम्मा झूठ बोला तू? कितना अच्छा बना बाटे लॉलीपॉप। हाँ, हाँ, अम्मा, मामी कितना अच्छा बनाए हैं। ऐसे तो तोहू कभू नाई बनाए रहू। चुप रहो, चुप रहो तू धन। अम्मा, तू काहे इतना झूठ बोला तू? मामी, मामी जाना तू? जब अम्मा चिकन बनावत है ना, त हमरे पापा उठाए के थरिये फेंक देथिन। हाँ, हाँ, फेंक देथिन और कहथिन, "ई कवन चिकन के सहूर है, ऐसे मुर्गा बनई जात है? ऐसन मुर्गा त नटई के तरे नाई जात।" मामी, तू बहुत अच्छा बनाए हऊ। हाँ, हाँ बिटिया, जानत ही हम सब इनकर सभी के कला। रे, चुप रहो, नाहीं तो अबे जुल्फिये उचार लेब तोर, समझे कि नाहीं? रे चुंडहवा, तहूँ चुप रहो, मुँह बंद कइके खा, आ नाहीं त ना तोरो टकला फोरब। यह घरे में तो एक टाइम का खाना चैन से नसीब नाहीं है कि बैठ के चैन से खाना ही खाई ले। ए अम्मा, तू ना खाबू त दई दा, हम खाई लेब तोहार वाला मुर्गवा। हमके बहुत अच्छा लागत है मुर्गा, हम खाब। हाँ। चुप रह, खाते ही अपन, हम अपन खाब। तोहका तो ना निक लागत बा ना, तब तू जिन खा, हमें दा, हम खाबा। अरे चंडहवा, चुप मार के बैठ आ खा, नाहीं तो तोर टकला फोरब हम, आ हमका खाई दे। हम सबे जानत ही बेटवा टकलू, तहार महतारी ऐसे झूठ बोलते हैं। और ये बुढ़ंचो जन तहार नानी बैठी हैं, अगर इतने खराब बना हो तो 18 थरिये ना चापे होत जातिन। सबेरे से तीन दाई खाई चुकी हैं, और तौने कहत हन कि निक नाई बना बा।